बड़ी गर्मी हुई है। हे, कस हो? और अनूप भैया, भैया जयराम, का हाल है? बैठा। ठीक है भाई। का भाई यार? अरे कहाँ से? का बताई, गए रहे तिवारी के यहाँ, बुलाए रहे तिरपाल का। का हुआ यार? का करबे तिरपाल? छनिया बिछवाए नहीं पाए, बहुत चुअत है छनिया। हाँ यार, कल पानी बरसत हो। बहुत परेशान है, वही रोसैया हुआ है, मेहरारू हमारे परेशान रहा था। तो हाँ यार, छनिया तो यार तोहार बहुत चुअत हो, ए बार एक सरसेटिक छान रही पिछले साल। हाँ भाई, अब की पैरा वैरा कुछ मिलबे नहीं बा। हाँ यार। तो अब एक तो एमा कमाई धमाई देखते हैं, यहाँ सब बंद है। तो वह तिवारी कहेन हमरे किहाँ रखी है ढेर तिरपाल, आवे तू उठा ले जा। ढेर का करब, बताया नहीं कि हमका एक किंठ चाही। हम कहे भाई एक ठे दे दे, जान लिया गरीबी में। हाँ। जौने मिल जाए ठीक है। हाँ, तो का कहे? तो वह बुलाए रहन, गए भाई, जैसे पहुँचे उनके किहाँ और लाइन निकारन तिरपाल, तब तक उनके मेहरारू आए के पकड़ी हुए चिचुरा उनके। हाँ, अरे बैठ जा, सलकंते बैठ जा। अरे ठीक है भाई, सलकंतन बैठा है। हाँ, तो का भा? अरे वो कहे पकड़ के चेचुरा जौन आज एक लाख कहे कमाई तो है? नाही, तिवारी के हमारे नहीं पकड़ी। तिवारी के मेहरुआ? हाँ भाई। तो कहे हम तो देखते मान हमार जीव धक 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 करे लाग। हाँ। हे भगवान, कहाँ मार के फंस गए। मार ऊपरे लाग, कहे कि जौन है, देखा तू कमाए के लाया है, जौन लई बहिना बांटत है। हे, का कहे कि एका तू कमाए के लाया है, हाँ। जौन बहिना बांटत है? राम दे। राम दे भाई, ऐसे कहे, कहे हम अपने नैहरे से मंगाए, यही जौन है, ते खरिहाने वरिहाने में जौन है, धान उन पीटे का काम आवत है, अपने घरे में मौका लागे तो कहाँ हम जा। हे। एक आदमी हमार भाई जौन है ट्रक चलावत है, तो वह जौन है लाए के देहे आया, हम आपन रखे है सिर के, तू आपन कमाए के रख लाए हुआ तो बहिना बांटा। हाँ, तिवारी यार एकदम चुप। तिवारी बेचारे एकदम सट, कुछ बोली नहीं पान, सीधा स्वभाव के मनई। हम कहे कहाँ के जौन है मिल गए चरखी मेहरारू तिवारी भैया का। चरखी है तो लागत है भैया वो। अरे भाई। अरे बहुत जान लिया, पूरा गाँव उसे तरसता है, क्यों मजाल है। अरे यार कलिया जौन है, का कहते हो नहीं उनके, अरे यार का ओके नौना नहीं ना यार, अभिषेकवा। हाँ, हाँ। अभिषेकवा एक ठो भैया आम तोड़ ली तिवारी किहाँ, और जौन है तिवारी के मेहरारू निकरी। अरे जान ल भैया, ओके यार एकदम गरियावत, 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 जैसे जान ला पानी पी पी गरियावत रही। बहुत। संझा की हम जब जात रहे 2 नंबर करे, हाँ, हाँ। तबो देखे वो छते पर से गरियावत रही। बतावा। अरे वैसन में सबेरे के बाद संझा ताई भैया, हम तो बहुत चरखी मेहरारू, बहुत डामिस मेहरारू है। अरे भाई का बताए, हम तो ऐसे कान पकड़े, हम कहे भगवान ऐसा मेहरारू केहू न, केहू का जिंदा। हाँ, ए तरह मेहरारू। सीधा स्वभाव का तिवारी भैया, नामे से देखा तही, जौन है इनका स्वभाव कैसे है, इनका तो जिंदगी मारे से एकदम नरक बनाए तो दिए मेहरारू। तिवारी कहन नहीं कि अगर हम नहीं ले आए तो का तू कहो तो उसको मार ले आया है? तिवारी के बोलनी नहीं निकरी भाई, हम जान गए तिवारी भैया तिवारी कैसे हैं। सीधा है ना? सीधा है, हाँ। वो तो हम कहे, "ए भैया, विजय राजवा के देखत है?" एक दाई हम करे भाई साहब, का कहा थी, कौनो यार काम से गए रहे, और पता नहीं का ओके मेहरारू ऐसे, मेहरारू के आदत होबे करता हुआ, हाँ। बीछी के आड़ा से ऐसे टुपुक दे दी। टुपुक दे। जैसे हमहू उनहू पहुँचे, तो उनके मेहरुआ कहेस, कहेस, कहेस कि जौन है, "कहाँ से कमा के आया है?" ए, पहले पहुँचे न, पहुँचे के बाद ये कहन, कहन, "तैं जरे एक लोटा पानी ले आओ।" तो कहेस कि "कहाँ से कमा के आया है? जाओ, गौखा गुड़ रखा है, जा खा के पानी पी ले।" पी ले। और इतने में भैया, विजय रजुआ, अरे यार, मुँहे मुँह, मुँहे मुँह, मुँहे मुँह, वह पाथै लाग। अब जान ले, हम पकड़ न लीत ना, भरता कइ दे। ए भाई, उहे मेहरारू सीधू रहत। और फिर जान था भैया, तो हाँ, तो एकदम फिर जान ले, इनके एकदम बाका नहीं फूटत इनका। हाँ, वही। हम कहे यार, हम पूछे, हम जरा जो कहे, हम कहे कि कबे इतना मारी जात है, का तो ए तरह क्यों मेहरारू को मारत है अपने? कहे नहीं जनता भैया, अभी ट्रेलर आटा है। हाँ। अगर केहू यार दोस्त आए यहाँ, मनई आए यहाँ घरे, तो ये ज्यादा बोलिहैं, तो का करब बतावा? सही है भाई। हाँ? एक बार ऐसे विश्वास माना, बहुत पहले की बात ना आई, मुश्किल से पिछले पर साल के बात यह, जात रहे और यह प्रियमवा, हाँ, हाँ। जानता ना? हाँ, हाँ, जानते हैं। ये मिला हमसे, कहिस, कहिस कि "कस भैया का भा?" हम कहे, "यार, तक जाते ही 500 रुपया के यार जरूरत रही।" कहेन कि भैया काहे परेशान है, चला हम दइ देत ही 500, हमका संझक दइ देहा। हम कहे ठीक है भाई, अब उनके घर ही आए, हमका जाए के पड़त अपने घरे ले, हाँ, 1 किलोमीटर। कहेन का करे जावे आप साइकिल से, हम दइ देत ही, हमका संझक दइ देहा। हम कहे ठीक है भैया। उ गवा घरे, हाँ, देखा, और उ बताएस, कहेस कि जौन है कल है, हम इनका ले आके 5000 रुपया देहे अपने दुलहिन का। दुलहिन का। हाँ, हम कहे तो ओकर बाद हम गए वही के साथे घरे भैया, और उ अपन पर्स देखिस, पर्स में एको रुपया नहीं। अब सोचा। मेहरारू निकाल ली। हाँ, अब हमसे कहेन कि जौन है, बस 1 मिनट में आवत है, अपन पर्सिया ओका का मालूम, अपन लेके चला आए बतला घर के बाहरवा। देखी कहिस पर्से नहीं, तो कहिस भैया ले आवत ही, अंदर गवा, हम बाहर खड़ा रहे। अपने जौन है दुलहिन से कहेस कि जौन है पर्सिया से पैसा निकालू का? कहीं पैसिया नहीं, पैसो निकाले तोरे हम पर्सिया से, तो बहुत परसाह भा। बताओ। ऊपर से उ पहले से हावी, तो ओके बाद कहिस कि नहीं, कुछ पैसा तो एमा रहा, हमका तई के अच्छा 500 रुपया दे के रहा, कहीं हमरे पास पर्स वर्स में हम नहीं निकाले ही। कहेन अच्छा चला कोनो बात नहीं, तू अपने लगा से दे दे, भैया यहाँ तई इनका 500 रुपया देबे, और काहे से कि तू बहुत कमा के देहे बा हमका। जौन दे दी। हाँ, आज तक जौन है बतावा तोहार, तोहरे कमाई से हमका कबो आज तक एक ठे जौन है टिकुली ले आया है? हाँ, एक ठे नाखूनी ले आया है, बतावा? अब वही टाइम बार बार आप शुरू कर दी। और भैया खूब जोर जोर चिल्लाए लाग उनका, तो कहेन कि हम कुछो नहीं लाए ही, लेकिन तू 500 रुपया दे दे भाई, हमरे इज्जत के बात यह है, हमरे घरे के बाहर के खड़ा बाटे, और ओका हम ले आए ही, अब कौन मुँह लेके हम बाहर निकरी? कही ओसे कि भैया हमरे पास नहीं ना। वन थोड़ो ई इज्जत का देखिए कि हमरे मनसेधू का इज्जत बनत या कि बिगड़त या है। तो कहेन कि फिर कहिस कि हमरे पास तो है नहीं ना, हमरे पास 1500 रहा, और कल हमार भैया आए रहा, हम ओका दे दे, वो कुछ काम रहा। झट भैया। तुरंत बदल गए। तुरंत बदल गए। कहिस हमरे पास 10 रुपया नहीं ना। अच्छा भैया, यह बतावा, जैसे तू गया उनके साथे, अगर न गा होत्या, अगर ये इनका कतो बाजार हाट कतो निकरा होतन, तो सोचतन कि हमरे पर्स में तो पैसा है। अब चार मनई के साथे बैठ के कुछ चाय नाश्ता करतन, कुछ करतन। बिल्कुल। वह समय इनका दे के परत तो निकरतेन तो एकदम खाली पर्स। तब बतावा भैया, सांस तो इनके रुक जात होई। कौन इज्जत रही? अरे जान ला, फिर मेहरारू खूब जोर जोर चिल्लात रही कि आज तक तू हमका देहन का वहा, हमार करम फूट गया, तोसे बियाह होइ गया, पता नहीं कहाँ से जौन है धरा धरावा रहा, हमरे छाती पे दाल दरत हा, ई है, ऊ है। अरे। आज तक हमरे बरे तू करे का हा? केवल जौन है, ई है यार, 14 ठी लड़िका हमका देहे हा, और आज तक हमका देहे का हा? तब बतावा, ए भाई। हमरे बड़ी हँसी छूट, हम कहे हम जात ही घरे, जा भाई। ए भैया। इतनी देरी में तोरे झंझट करबे, इतनी देरी में हम जाब साइकिल से, दुइ पैडल मारब, 500 ले आए के एका दे देब। ए भैया, सब मेहरारुअन का ये हाल रहा था। यही खातिर हम भाई पर्स में थोड़ बहुत रखी था। अब अपन अलग से या देखा, तमाकू में रखी था पैसा। कैसे तमाकू में रखा था यार? अरे भैया, तमाकू के जौन है पुड़िया रहा था। अब वही पुड़िया में जौन है पैसवा रख कुछ के पैसवा हम डाल लेते हैं। यही में डाल के। कैसे एमा डावत है देखी? या देखता नहीं, यही पुड़िया में डाल के और ढाँके रही था। और जो बाजार उजार निकरी था, तो पुड़िया से निकाल के जेबुआ में रख ली था। अरे यार। या देखा भैया। देखी? या देखा। हाँ यार, यही तो है, तुमको ये ले ले। देखा भाई, मान ला कौनो मौका पड़ जाए। हमरो घरे में ये हाल अरे यार, उ मनसेधू कौने काम के, जेकरे 1000-500 न रहा यार। रहा है। और एका एहमा नहीं चेक करा तू? नहीं, तमकुइया हम ऐसे ले जाके बहाय दी तो कहा तमाकू है तो वह खुद कहीं, एका हियाँ कहाँ रखे, यहाँ गंधैली चीज, हटावा हियाँ से। हाँ, तो ई गंधा था ना? हाँ, कहिया तो का जिंदगी भर समझावत चली आई कि एका बंद कर दे, छोड़ दे, तमाकू जिन खा। हमहू खाइत नहीं, कबो कबो खाइत है, बस एका यही, ये हमार पर्स ही आता है, पर्सनल। हाँ भैया। अरे गजब यार, दिमाग है तोहरे पास तो। हाँ भाई। हाँ, और एका छुअत न हो। छुअत नहीं। अरे हमार दूरिन से गंधा था मेहरारू का। अब पर्स में निकाल ला जौन 200-400 है। हमार बची तो है। ई बेइज्जती तो ना कराए कम से कम। हाँ। घरे के बाहर निकली था भैया, तो एमा से निकाल के जेबे में रख ली था, ताकि चार जने के साथे जब उठी बैठी तो वनहु ना सोचे कि मेहरारू के डर के मारा ये एमा रखा थी। आ जो घरे पहुंची था तो फिर यही में रख ली था। अरे वाह यार। का करी भाई? नाहीं, नाहीं, बहुत बढ़िया जुक्ति लगाए यार। हाँ भाई। हाँ। लेकिन एक भैया आजकल के कंकालिन मेहरारू जेका मिल जाए। ए भाई, जिंदगी पार ही है। जान ले, ओके जाना 5 साल उमर कम होइ जाए। कम होइ गए। और बस मेहरारू जेका मिल जाए, ओके जाना 4 साल जीवन 5 कम होइन का है, 100%। होइ जाए भाई। हमहू अब चलबे घरे। बिल्कुल भैया, हमहू चली अब, जौन है देखी, जौन है लाए के तिरपलवा, जौन है। नहीं, नहीं, ओकर लिया के तिरपलवा भैया उकरवा ले। हाँ, जौन दुकान पे आवे। नहीं, नहीं, ठीक है। ठीक है। और चलबे फिर जैसे भेंट हो।